का भे भइया, काहे रोवत हो हुआँ ऊपरा बैठ के आसमनवा महिया? हमरे कंजूस बपवा हम्मे मारिस है। अच्छा? अच्छा नहीं घंटा, वह हम्मे मारिन है और तू कहत हो अच्छा? अरे लेकिन वहाँ पे बैठा है, उतर आओ यार, नहीं तो कहूँ गिर पड़ जाबे तो 9 के लकड़ी 90 के खर्च और आफत होइ जाई। काहे तोका मारिन ही, कम से कम ई तो बताओ। हुए हमार भाई, लेकिन अब का करी, बहुत बुरा लागत है। अब का बताई बड़के बप्पा, हमरे बप्पा इतना कंजूस हैं, वह हमसे कहिन कि एक एक सीढ़ी छोड़ के जीना चढ़ा करो, चप्पल कम घिसी। अच्छा? तो हमहू चार चार जीना छोड़ के चढ़े लागेन, बस पैंटिया का मियनिये फाट गवा। हाँ, तब और का, वह एक नंबरी है तो तू 10 नंबरी हो। अरे बड़के बप्पा, कंजूसी के हद हुअत है। कलिया गए रहन बजारे और हम कहन कि हम्मे खत्ती केरा खरीद दियो। हाँ, केरा तो ढेर खाबे करत है। हाँ, तब ठेला वाले से पूछिन कि केरा कितने के दियत हो? अच्छा। तब ठेला वाला कहिस कि 3 रुपया का एक केरा दीत है। तब हमरे बप्पा कहिन कि 1 रुपया का दे दियो। कंजूसी के हद हुअत है। तब ठेला वाला कहिस कि 1 रुपया का खाली छिलका आई। हमरे बप्पा ओका फट से 2 रुपया पकड़ाइन, कहिन केरा हम्मे दे दियो, छिलका तू धई लियो। तोरे बप्पो लेकिन पुरुष नाई, वह महापुरुष हैं। एक दिन के बात हुए, डीटीएच के छतरी सही करत रहे, गिर परे धड़ाम से। अच्छा। काव घंटा अच्छा, गिर परे हड्डी चूरा हुए से बचा। गिरत रहे बीचे में खिड़की आवा और मम्मी खाना बनावत रही तो कहत है कि आज हमार संती खाना ना बनायो। सोच लियो कितना कंजूस है। अरे बाप हुए नाई है, कसाई है कसाई। अरे एक दिन तो मम्मी के हथवे काटे लागे। अच्छा। काव घंटा अच्छा, केहू के हाथ कटत हुए और तुम्हें अच्छा? तो मम्मी पूछे लागी कि काहे हमार हथवा काटत हो? तो कहत है कि डिटाल के शीशी फूट गया है, तो चाहित हन कि बर्बाद ना जाए, यही पर लगाइब। बहुत बड़ा महान पुरुष है तोर बप्पा। ऐसे एक दिन इनके साथे और गए एक किराना के दुकानी, तो कहिन कि हमरे बरस के बाल टूट गया है, हमें एक ठो बरस दे दियो। अरे तो बरस में इतना बाल होत है, एक बाल टूट गए तो बरस नवा लिए कौन जरूरत है? उहे बतिया महंगी गुप्तो कहिन कि जब बरस के एक बाल टूट गया है तो नवा लिए कौन जरूरत है? तब जानत हो काव कहिन बप्पा हमरे, तब कहत हैं कि खरीदब मजबूरी है, काहे से तिर बुरुसवा में हमरे एक्के बार बचा रहा। हे प्रभु, हे हरि राम कृष्ण जगन्नाथम प्रेमानंदम महाराज, ये क्या हुआ? धन्य है प्रभु, ऐसन इंसान ना मिलो। पिछले महीना उनके तबीयत खराब होई गए। हाँ, हाँ, जानित हन, कालरा पकड़ लिहे रहा। लेकिन डॉक्टर तो चिकनगुनिया बताइन रहा। हाँ, हाँ, ओकर साइंटिफिक नाम हो चिकनगुनिया। तब आगे सुनो। सुनाओ। तब सबका बोलाइन, घर भर सब इकट्ठा होई गए। सबके बारी बारी हाल पूछिन, तो कहिन कि और केउ छूटत तो नाई हो? तो सभे कहिन नाही, सभे यही हन। तब कहत हैं सभे यही हो तो पिछवा वाला पंखवा काहे चलत है? बताओ, कंजूसी के हद हुअत है। हमरे नाना के परछाई लाग गए है इनके। अच्छा, ऊ कैसे बे? वनहू जात रहे बम्बई, एक ठो दुर्घटना में निपट गए। जात जात जानत हो काव कहिन? काव कहिन? कहिन बहुत बढ़िया भवा कि रिटर्न टिकट नाई लिए रहे, नहीं तो वहू के पैसा डूब जात। रुक जा हराम खोरऊ, तुहें खवाएन पियाएन यतना बड़ा किहन, और तू हमरे बुराई करत हो। लेकिन वही दिना तो तू अपने कहत रहे हो कि आदमी अपने कर्मों से बड़ा होता है। छोड़ दियो, बहुत तेज पिरात है बप्पा। अरे, अरे, छोड़ दियो, छोड़ दियो, रहाई दियो यार, लड़िका है यार अबहीं ऊ। मने ई लड़िका है, अच्छे अच्छे के नाक मा दम किया है और तुहें ई लड़िका लागत है। अरे बाप रे बाप, बहुत तेज बरवा पिरात है। जिंदगी में कबो तेल वेल तो लगइबो नाई। 2-2.5 महीना होई गए, एक पुड़िया तेल जगत के लाए रहे, और ऊ कब्बे नहीं वराई गए। जब बप्पा से कहो कि बप्पा हो तेल ले आओ, तो कहत हैं अबहीं उहे वही दिना लेके आए रहन। ये बाप कम, कसाई ज्यादा लागत है। चल अच्छा घरे चल, मास्टर साहेब आए हैं ट्यूशन पढ़ावे खत्ती। चलो चली। और बेटा, क्या हाल चाल है? मास्टर साहेब, हिसाब किताब मा बोल्यो, हमरे यक्के बाप है और वो निरहू, और हम वनही के बेटा होई, और हमें बेटा वेटा किहो ना, न तो हमसे बुरा केउ होई वही नहीं। अरे यार, तुम तो खामखा बुरा मान गए। तू बतिये वैसे करत हो, हम तुहसे ट्यूशन नाहीं पढ़बे। काहे भैया, का भवा? हमार गणित कमजोर है, हमरे गणित के सवाल के जवाब अगर तू दुइ चार ठो दइ देबो, तब हम तुहसे ट्यूशन पढ़बे, तब हम मानब कि तू गणित पढ़ाई लेत हो। अरे, तू गणित के बात करत हो, गणित में हमार महारत हासिल है। पूछो, का पूछा चाहत हो? ऊ तो अब्बे पता ही चल जाई। तो बताओ, अगर मेरे पास छह टाफी है, दो इसको दे दी, तीन उसको दे दी और एक इसको दे दी, तब मेरे पास कितने टाफी बचे? अरे भाई, तो तोहरे पास यक्को नाई बचा ना। कैसे नाई बची? हमरे पास दुई टाफी औरो रहा, पैंट में छिपाए रहन, ओका बतइबे नाई किहन, तो दुई टाफी बची हमरे लगे। अरे, ई तो बहुत चालू लवंडा है। अब सुनो अगला सवाल। सुनाओ। हमरे पास चार टाफी है और चारों टाफी हम फुलगेना का दे देब, तो हमें काव मिली? तुहे मिला घंटा, लइ ल्यो और बजाओ टन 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 टन। नाही नाही, सही बताओ ना कि हमें काव मिला? तुहे काव, तुहे कुछु नाहीं मिली, चार टाफी रहा, उहो दइ दिहो। तो सुनो, हमें मिली गर्लफ्रेंड। अरे भैया, ई तो हमहू से बड़ा शिकारी है। एक सवाल औरो है मास्टर साहब, 80 और 90 कितना होत है? 80 और 90, 80 और 90, 170 होई। गलत जवाब, 100 होत है। नाही भैया, 100 कैसे होत है? सुनो, अक्कड़ बक्कड़ बम्बे बोल, 80 90 पूरे 100 होत है ना, 80 90 100। हाँ भैया। एक आखिरी सवाल बताओ, दुई और दुई पाँच कैसे होत है? कौनो पन्ना म लिखे ना है कि दुई और दुई पाँच होत है। होई। कैसे होई? होई, दुई और दुई पाँच गलती से होई। तू खुदे विश्व गुरु हो, तुहे गुरु के कौन जरूरत है? हम जाइत हन। का बा भैया, मास्टर तोर कहाँ गए? ऊ बप्पा, दोनों जन मा थोड़े बहस होई गए। हम कहन कि हम मास्टर बनबे, वह कहे चाहे डॉक्टर चाहे इंजीनियर बनो, मास्टर हम हइये हन। अरे तो का भा, कुछु बन जाओ, डॉक्टरो बढ़िया पैसा कमात हैं, इंजीनियरो बढ़िया पैसा कमात हैं। अरे बप्पा, तू बात समझते हो नाई, मास्टरई ज्यादा बढ़िया है। नहीं नहीं, मास्टरई कैसे बढ़िया है, बताओ हम्मे। सुनो कैसे बढ़िया है। एक ठो प्लेन में बहुत मनई बैठा रहे, मास्टर, डॉक्टर और इंजीनियर बैठा रहे। हाँ हाँ, तब? तब का, पायलट कहिस ऐसा है, प्लेन पर भार बहुत ज्यादा होइ गया है, सब रस्सी पकड़ लटक लियो, नहीं तो प्लेन क्रैश होइ सकत है। अच्छा। जब पायलट ई बात कहिस तो सब रसरी पकड़ लटक गए। अरे बाप रे बाप। तब पायलट कहिस कि प्लेन पर अबहू भार बहुत ज्यादा है, यही लिए केहू न केहू एक मनई का कुर्बानी जरूर देत पड़ी। अरे बाप रे बाप। तो मास्टर कहिस, ऐसा है भैया कि मास्टरे लोग सबसे पहिले बलिदान देत हैं, तो रसरी छोड़ब हम, सबसे पहिला बलिदान हमार रही। बड़ा गजब भवा। तो यतना सुन के सभे खुश होइ गए। तो सोचिन कि मास्टर मर जइहैं और हमरे लोग बच जाबे। मास्टर कहिन, बजाओ ताली। अच्छा। अच्छा नहीं घंटा, सभे हाथ छोड़ के ताली बजावे लागे। सभे धड़ाम से नीचे और मास्टर साहेब ऊपर। यही लिए कहित हन कि हम बनब तो मास्टर बनब। तोहार आदत दोष हम्मे नाई नीक लागत है। आदत जौन है अच्छे अच्छे के खराब होत है, तो हमार कौन बड़ी बात है? अब ई कौन बात हुए? अरे तो घर के बड़ा बड़कवा लोग सुधरिहैं तो तब्बे तो हमरे सुधरब, और ना हुए तो देखो अपने काने सुन लियो, घंटी जात है, ट्र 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 ट्र। हाँ, हेलो। हाँ बड़के बप्पा, हम बोलित है, हम। हाँ, बोल कलुआ। और का हाल चाल है? और बताओ। हमार सब बढ़िया है, आपन बताओ। ऊ बड़के बप्पा, ऐसन है ना कि ई जौन फोन पर हमरे हेलो बोला जात है, ओकर कुछ लॉजिक समझ में नाई आवत है। काहे अंग्रेजी नाई पढ़ेन, तो ओकर मतलब का होत है? और अंग्रेज सारे कुछ चीजें छोड़ गए हैं, ओका हमरे हमेशा फॉलो करित हन। अरे भैया, ज्यादा ज्ञान ना बांट, मुद्दे पा आओ, मुद्दे पा। तो बात सुनो, हम फोन काट के फिर से लगाइत हन, लेकिन अब से हेलो नाई बोले के रही, यह बोले के रही कि और सब का हाल चाल है। अच्छा अच्छा, ठीक है, तब तोहरो पहल बढ़िया है, ऐसे चले लागे तो बढ़िया रहे। हाँ, तो फोन काट के फिर से लगाइत है। लगाओ, लगाओ। देखेउ बप्पा, अब्बे देखेउ इनके आदत, फोन फिर से काट के लगाइत हन। हाँ, हेलो। का बड़के बप्पा, तुसे कहेन रहा ना कि और सब बढ़िया, ये कहे का है, फिर से तू हेलो बोल दिहो। अरे, अरे, उ हम भुलाए गए, आदत खराब है और कुछ नहीं। चल, चल, फिर से लगाओ। चलो देखो, अब फिर से लगाइत हन, देखो घंटी जात है। हाँ, हेलो। फिर हेलो बोलो, दिमाग खराब किहो। अरे यार, साला आदत परि गया है यार। अच्छा, चल फिर से लगाओ। अच्छा, चलो फिर से लगाइत हन, सुनो। हेलो। अरे यार बड़के बप्पा, तू काहे नहीं बात समझते हो? रहे दे भइया, रहे दे, नहीं तो जान गेन तोर साइंटिस्ट वाला दिमाग ना हमहू का पागल कइ दी, रहे दे। अब मानेउ ना?